हे दीदी, ए, उठा, सुतबे करबू? हम उठ गया तो अबे सुतिए हो। का है, बतइबू? अरे रानी मोरी, खेते बारी चल, चल, चला कई दिन भा, आज गेहूं देखी, आज देखा काटे लायक हो, काट पीट के हटेबू की रोज रोज ही में। चला। अरे राम हम ये घर और कुल लीप के तनकी आराम करे, आराम करके तब आवत है। हमार न देखा, तनको खेते जाए के मन ना करत बा अब की। काहे? हमार पता नहीं का होई बा, हमार हाथ पिरात बा। का भा बा? कुछ तो ना भा बा। एठे बात सुनबो? हाँ। अगले साल रहन बिट्टी काट आवत रहन। हाँ, खुद खुद कुल काट ही ना आवत रही। काट ना आवत रहन, कमाओ करत रही हैं। ऐसा तो अपने घरे मंगा ले तो काहे ना? का मंगा ले ई? का मंगा ली? अबहीं तो गइन है, तब ले फिर मंगा ले। कम से कम 10,000 उनके विदाई में लाग है। हाँ, विदाई में तो लाग जितने के बीबी ना, उतने कहारी होइ जाए, फिर उनका मंगावा, फिर उनकर विदाई करा। करा, सही। आ जवन 10,000 में उनकर विदाई होई, वही मजूरी के दे के न कटाई उठी। अरे तो का भाई, मंगा ले तो काहे ना, तो 3-4 महीना तो होई गए। अब भाई हो, अब उनके सास ससुर कहिहैं कि अरे का यहाँ ना कटिया। हाँ, कटिया करावे बदे मंगावत है ना। हाँ, बेइज्जती होई ने। हाँ, ये बात सही है। चला काटो। हम बताई ना छोटका, हाँ। हमार मन कहत बा कि चली तनकी आज देखी आवा जाए, 3-4 दिन होई के खेते गए। हाँ। आज चली तनकी देखी आई, देखी खेतवा में काटे लायक भय बा कि ना भय बा। चलो, हुआ सौरभ के ओलरी हो, कब से जाई जगाई, हम कुल काम धंधा करे, आधा घंटा आरामो करे, तो आ तो जैसे सुतिया तो कुंभकर्ण के माई हो जा, तो उठबे ही कर तो। अच्छा, चुप रह तू, तू तो हरदम जब देखा तब टेढ़ का टेढ़ बोलत टेढ़ का बोलत है? अरे नींद हव, आँख लगी गए, ऐसे हमार मूड़ पिरात बा। गुलगुल अपन सुती है वो मजे से। सुती आई, सवेरे से एक्को दाँय टाइम ना पाए है। हाँ। समझू, यह तू सोचा कर, टाइम ना पाए है सवेरे से। चला, चला, तनकी पानी वानी पी ले, चली तनकी देखी। हाँ, चला। पानी पी ले, तनी चली देखी खेतवा में काटे लायक भय बा गेहुआ कि ना भय। हाँ, चल। आवा, चला हो खेतवा। चल तू ना, चप्पलवा ना पहिरे। हम ना पहिरे, चला। चल। ए छोटका। हाँ दीदी। ए, देखा हो, गेहुआ भाई थोड़ा थोड़ा हरियर बा। उम्मी लायक बाटे। उम्मी बा, बनइबू? मटरिये ना बा। ए, बनउतू, उम्मी खाए के मन करत हो। मन तो करत बा, मटर कहाँ बाटे? बाजारे जा लइके आवा तब ना। पैसवा देबू? काहे, पैसवा काहे ना दे? चला, हला पकड़ा हसुआ। हे, घास बड़ा बढ़िया बा, घसिया काट ले। बैठा, वारियन से तू बैठा, यारियन। चला, घसिया काट लेवा जा। शिवंगिया रहत तो खूब बढ़िया घसियो करैले हाली हाली, और गेहूँ कटाई ले बेचारी। कब विदा कर दी, पता नहीं का करे, चिल्लाए चिल्लाए तो गए। अच्छा, चिल्लाए चिल्लाए गए। पता कटिया मंगाए लेवा करा। तोहरे मारा हम ये का पहुँचाए रही हरदम रोज। अरे हसुआ बड़ा चोक बा। हसुआ चोक बा, हसुआ लड़ावत है, अंगुरी हमार काटी बा। हमके काटी देई। तो ई कटिया में आराम कैलू बैठ के। अब थोबड़वा कैसन बा? थोबड़वा जैसन बा, वैसन भैया। आ उहे खाली बस काटत है घास, तो हमार हसुआ लड़ावत है। जरा हमार अंगुरिया काट जाए। तो रानी सोचलू हम अनभलाई करी थे सबकर। और का, अनभल तो करबे करत हो, घास काटा। घास काटा, दूध, दूध, दूध तू बेचा, घास हम काटी। खातू ना? खाई थे तो, इतना ना खाई। तब अगर ना खा तब बतावा। मम्मी बनाओ का तो पैसा हमसे मांगत हो, तू पैसा ना धरे हो। हे छोटका हे, आज बताई। हाँ, घास कट गया? सही बताई दी तोहसे। हमरे न, हमार उमी खाए के मन करत हौ। उम्मी, उम्मी में छिम्मी चाहत ढेर। हाँ, चाहत ह त। काटे लायक भय ना बा, चला आवा चली घरे जानू। ई चुन्नी खड़ी करे आए रहू है, और काटे का? हमारे कुल मेड़िया घास बा, चला काट लेवे। मेड़िया घास बा। आज हम बहुत दिन बाद मौका पाए तनी बाहरे घूमे के, अच्छा लागत खेते बाड़ी के। तो आए के कटाऊ न, अच्छा लागत है। कटाई तो। ये देखा, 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 ऊमी बनवे लायक कितना बढ़िया गेहूं बा। बहुत बढ़िया है। है ना? हाँ। हाँ, वो रहा, बच्चे बड़े इधर भाव, तोहरा जैसे और मालिक से घेरे रहा है। तोहरे मालिक से घेरे रहा है। तू कब जरूरी है? सुनबू, एक बात बोला। जो नहीं लागत। सुना उनकी ना, उन्हें जाना तू। के, के? हऊ जौन उनकरे केन करे हो, न जाने को। चटकीला के बिटिया के। सुनबू? का है? आवा चली रानी, इतना तेजी घाम लागत बाटे। पानी लागत बा। हाँ, चली आवा, चली छाहे। काटी गेहूं और बड़ा हाही ना आए बा। घसिया ना कटबू? घसिया न पतिया काटब, जा तू, हमरा घाम लागत बा। चला उठा। हाँ, चला काट लेबे, चला उठा, बैठी रह। तू बैठे को बैठा, अब तो चले। हवैया बड़ा मस्त लागत। मस्त लागत है, हिला हवैया। चला। एक जने रहिन है, "चला दीदी, चला दीदी," कहि के लाला लाला कहि के गइन खेते, वहाँ गेहूं कटही लाए ना रहा, हमरा घाम लागत रहा, हम चली आए। हे गेना के पेड़ अपन लगाए रहे, हमार गेना फुलाए लाग। केहू से बताइब ने, केहू से बताइब ने कि हम गेना लगाए है, न तो सब तोड़ ले जाई। आज तो हम जब से सुने, हमें बड़ा टेंशन होत बा हमरे। समझ में ना आवत का करी। तू यहाँ का आई बैठी, हम तोहे खोजत रहे हैं। साथे निकरो पतंग का गप से लप से। ए, खंजरिया माई, तू का करत हो? कैसन गप से, बड़ा कैसन नगद लप फुलान से? बा हो, जैसे प्लास्टिक अच्छा, के। उ छुआ जी, नगद फुलान बा। तू रानी मोरी कौनो चीज लगा दे त नगद ही देखत हो। चूल्ही में रहत हो त, हे, सूंघा मत, बक। देवी देवता चढ़ी त सूंघ ले तू पहले में नाक लगाई के। कुछ बुद्धि ना है। अरे का कुल देवी देवता, एकर डंडिया बड़ा निक लगा दीदी, कहाँ से ले आए रहे? डंडिया, अरे का खरीद के लिया रहे? हे, हे, जाम रहा पोखरिया में खन के तू लिया आए, छुअत लगाए। निक लागे, हम छुई खराब लागे। ना, तो नाक लगाए के सूंघ ना जात ना, हव के मौके पर। भगवान, हव के मौके बड़ा निक लागे। हाँ, सूंघा जी, हव के मौके पर फूल ना रहा, तोड़ के हम देवी माई चढ़ाई दी, मंदिर में चढ़ाई दी। मारे कुल छुआ जिन करा। फुलान बाटे कुल। अरे माई, हाँ, कुछ बोला। सुनू है? नहीं। तब हम रानी मोरी वहीं सुने लागे, वहीं से सुने तू हरिये चली गो, हम यारे चली आए हैं। हाँ, घसियत ना काटू, खेतवा बरसिंगिया काटे कब जाओ? उनके हो, चटकीला के बेटउआ के बियाह होत ह। चटकीला? हाँ। के चटकीला? अब के चटकीला बाटेन? अच्छा, उ जौन रोज एक घंटा एक बैठ बतियावत है? हाँ। महाफूर बाटे उ तो। उनके बेटउआ के बियाह होता, बहनी का जानी कौन पगलान बा। का जानी कौन पगलान बाटे, आए करत बा, कहत बा, 4 लाख नगद देई, प्लस पूरा सामान देई, एक बोलेरो देई। बड़ा सामान देवे के कहे बाटे। और जानत हूँ, रोज गाड़ी ले पी के उल्टा रही। गाड़ी ले पी ले उल्टा रही। आ जवन आई बेचारी, उहो के नसीब फूटी जाई। ओकरे पैसा के पेड़ होई, आवत होई उड़ावे। आवत होई उड़ावे पैसा के पेड़ ही ना कहत है कि जब, अरे, जे अगुवाई कराए सो ओके तो मालूम होए के चाही। ओकरे ढेर पैसा होए त ऐसे फूक दे। ऐसे फूक दे, एवड़ा बेवड़ा साथे ना। उन्ने समझ ना पाए, अब तो सदिया ठिकाई गबा। केहू बतावे वाला ना है उन्ने के कि हाँ लड़के वो दारू पियत है। तो ही कहाँ जाए गांजा पियत है। अच्छा, पर तू जाए दे, तू कन्यादान में का भेड़ नाई पाप कमाए बदे, हम ई कुल काम ना करी। तो ही जा तू, तू ये करत तब का बैठी हो प्रवचन सुनावे? जैसे कहत है प्रवचन ना, जैसे कहत है, वहू बेचारी के नसीब जरी के होए। माई बाप पहले बियाह शादी करे के चाही, पूरा चारी ओर पता लगा ले, जहाँ तहाँ ढकेल दे इससे। अब हुआ हमरा उ समझ में ना आया, बता हम कहे, "छोड़ा जाए द अपने से का मतलब बा।" हमने माई बाप कितना बढ़िया बियाह करे हैं, देखा। बहुत बढ़िया किए हैं कि दिन भर हंस गए, दिन भर खेते खेते दौड़त रहा कुकुरियन की नाई। का लेबू, जब गाँव देहात में हो तो हंसुआ लेके ना दौड़बू। गाँव देहात में, अरे देश परदेश में हम और रहित। जब देश परदेश में रहा, देश परदेश सपना देखा, जब जहाँ आओ तो वही सपना देखा, मिली तो है ना, देखे सपना का फायदा। वैसे हमें लगत कुल मिलाए के ना, तोसे बतियायो कौनो फायदा नाई में। भैंस के आगे बीन बजाओ, भैंस भैंस खबरावे। हाँ। उहे बात ना। उहे बतिया। हाँ। जाए। चलो। हम तो बहनी अपन बहुत सही जानी कि जवन जितने में बीत गया, खुशी रहा, दो रोटी सुकून से मिल गया। आज हमने अम्बई अब अम्बई मारा लाग। सुना, जहाँ जहाँ आज हम खेतवा में से आए हैं ना, हमें बड़ा टेंशन होत हौ। गेहुआ कैसे कटी, परसनिया बिट्टी रही, काट नाय रही तो। ऐसा करबू फाराऊ परी हो आई के। उ तो हो जंगल चोर करे चाहत ना। नाही करे ना चाहत, गेहूं आ रही काट ना रही। अरे ये बारे बारे छटक छटक चूल्ही मुके ना करे खोए। हाँ, चूल्ही हम तो ना करे चाहत। नाही आई जाई। अब हम काली फोने में बतियाए रहे, कहे नाही। तू आज याद बहुत ज्यादा करत हऊ शिवांगी के, बहुत ज्यादा याद करत हऊ। याद न करी। अरे जेकर बिटिया रहे, उ याद न करी। ओकर पेट पिराए भागु आए। पेट पिराए भागु आई। हमरे याद करे से ओकर पेट पिराए लागी। और का? ये हँसुआ का लई घूमत हो? अब वहीं बैठ गया चटकीला के लगा, वहीं चली आए। का करबू? कैसन हँसुआ वारियन धरत हऊ? अबे मारी दा, बतिया बतिया त रोब में आवता। अरे बहिनी, हम का पागल कुकुर उकुर काटे तो हम मार देबे। या तान चढ़ गयन तोरे। चुप रह, बस, अब बस करा। अरे बैठा, बैठा, बैठा। नहीं बैठब नहीं, अब चल। तोरे तान चढ़ गया, अब गुस्सा है। तान ना चली, तनकी घरा देखी, गइयन के कोयर ओयर नाई देई और दरवाजा उरवाजा बंद कर देई। हम सानी वानी बनाए का रह गई है के? बड़ा नीक लागत बा। तो बाहरे बाहरे वालो, हम तो चलिए, एक खमिया में तनकी, चलिए, एक खमिया में तनकी बैठी, का ये बैठी झूठो? एक हरे खंझारी में ले आए के बैठ गया है, हम ऐसे। अरे खंजा। हाँ, ए तो हमार गेना या सूंघ लिहू, हमका बड़ा टेंशन होता है। पानी धो दे, गंगा जल छिड़क दे, पवित्र हो जाए तोहर गेना। बढ़िया है हो। चुप रह तू, बोलत हो। भगवान के लगा गंगा जल धरब लाइक छिड़क बात बोलत हो, बात जड़ बोलत हो। ए बोए है नेनुआ। नेनुआ बोए हो, बहुत तो कहाँ जब खरीद खाई है। और एक ठे हमरे समझ में ना आवत बा। हाँ। ई लौकी हौ कि कोहड़ा हौ, जानत बा अपने मने कि हमरे एक जने जात रहेन तबे बोए ओए के गए रहेन। देख ला का हो। तो जैसे मनई मेहरारू चीन्हत हो लौकी कोहड़ा तो ऐसे होत है। अरे लौकी कोहड़ा वैसे होत है, देखा। कोहड़ा तो बाटे। ई कोहड़ा है? रुद ना बा अम्मा। देखा। कोहड़ा बाटे माता। कोहड़ा बरियावा कोहड़ा लागत बा। ई? हाँ। अगर ई बरियावा कोहड़ा होई, हाँ। तब तो बड़ा बढ़िया बाटे। अब बरियावा कोहड़ा रही, यही उ कही, हमरे सहबो ना करत, कौनो तोड़ ताड़ के धरवाए दे, बरी डाले में हो जाए। चला ठीक बा, चलत है, चली खमिया मावा चली। चला। आज हमरे सही में पता नहीं का हमरे बिट्टी के बड़ा खियाल आवत है। अच्छा, तू रच के का आई है? मंगवा ले, मंगवा ली का? नहीं रहा था, चल। हाँ? आ गया अपने नैहरे। अरे मोरी राम रे राम, मोरी झड़ुआ ना मारे हैं। सचिवा हमार तो खाली खाइन चूर बा। हम कहे आए हैं नैहरे आराम करे, झड़ुआ ना मार सके, पहले झाड़ू। अरे राम रे, तो जितने लगा दे, जितने लगा दे, क्या? हमार घर बाटे इतना बढ़िया बाटे। अरे का बिट्टी, आज तो का, ये कैसे? ना तो वो याद हम करत रहे। तबे से चली आए, हमार पेट पिरात रहा। ए, पेट पिरात रहा, ये चली आओ। अरे उसकी आता जाता है, पानी आता। हाँ, चलो पानी पी जाओ। सचिवा कहाँ गए? ओए, घर में बाटी। तो कहाँ से पड़काओ? ए, बहनी, आवते का कौआ हो। चला। अरे धनिया अंजाम अरे रानी, वही तो है, इतना हम ले दे लगाए के, कह के, अबे तो है, हमरे गटइया में काटा आनत हऊ। हम ई कुल कभौ लेके चली है, ये लेके चली, अच्छा लागी? चला तनी देखी। तो अच्छा लागी। हम का कहत अरे, है? वो ना टांगा बाबा, अपने रूम में धरब की आया हूँ। सुना, रूम में, रूम में। रूम तो है, तोहरे घरे रहिए, रूम ना बाटे। हम कहत रहे, जल्दी जल्दी विदाई करे, तब फिर चली आओ, का बहिनी? करे तो मत ला। तोरा और चचीवा तोरा माथे लागे, वहाँ देख लेबू तो। अब वहाँ देख अरे तू तो माई बाटू बहिनी, तोरा खुशी रहा के हमार बिटिया आए बेटे, तू तो अरे बिटिया आवे खुशी है बहिनी, और 10,000, 12,000 लगाए के विदाई करा, हमार तो हालत खराब हो गई, तू तो आई गई। आज याद हम करब, हमरे छोटकी कहत रही है कि याद जिन करा, नहीं तो आज फाट लगे, उनका पेट पिरात है, ये बतिया सही है ओकर। बात सही बा। एकर मतलब हम चली जाई उल्टे का, वही ना कोई मिनट ना भवाए, हम चली जाई। और बहिनी, अब आओ, चली जाओ, ऐसे हमार बेइज्जती करोगे, मने का कही? तू तो पहले अरे बेइज्जती मोरे माई, हमार बतिया सही निकला। हाँ। बच्चे दिया आई गए। का बोलू? को बहिनी, अबे तोर मम्मी विदा करी, इतना खर्चा बर्चा लगाई। देखत हऊ, गेहूं कटवाए, कटवाए, कुल मार नहीं लगता, देखत हऊ? एक दिन में गेहूं का, एक दिन काटे हो गेहूं? हाँ, करे, ये से जौन, जाना तू मम्मी? हाँ। एक दिन लिया, एक दिन घिसरा पटक के गेहूं कटवावे, ने? गेहूं काटे के तो हमार मन ना करे, घाम लागत है। और कुल जब बुढ़िया का बनाए तो घरे में करे, तो बाहरे करा। कुल छोड़ छाड़ के 4:30 बजे निकल दिन गोरू, यार मनई, खाना पीना, 10-10 मनई, इतना कुल लगा रहे ना, हम काटे थे मनई ना लाग रहा। और हम काटे मनई के दिन भर चाय पानी बुढ़िया झगड़ के। तो बुढ़िया झगड़ के भाग गई। और देखा था, आज हमरे घर इतना हमें गोइठी बांधे भेजे रहे, देखा था, वो कुछ रोई है। ठेला, ठेला चलवावत रहे। हाँ, तू ठेला चलावे जा रहो, ठेला चलवावे। कौन के पूछ अरे, ले? लगा झूठा बोला थी। हाँ। पूछ ले रहा दीदी। दीदा वाला बस ठेला सब चलवावत रहे। अब बहिनी, कैसे तू अपने घरे रहबू? जाए दे, छोड़ा, हटा। चला, वो कपड़ा उपड़ा उतारा, जा, अपन सूट वूट पहिर ला, जा, जौन करे को जा करा, ठीक है, जा। देख कुछ ना करब। हम करे एक बार ना घरे आए तो आए ना। आयो रे माँ। ऐसा ना आओ ना, जब गुजर जाए। देख भैया, सहूर से कर रहे हैं। ना काटे, भाग। वो सब कुआं अपने खुदे ना काटे, ई काटे आई नहीं, घरे मरान के चल के तो, और हम गेहूं काटिन कर, गेहूं काटे बहुत थोड़ी ना बुढ़िया के साथे लड़ाकू खूब लड़त रही है सास ना घर। लड़त बुढ़िया का अपने पूछ के एकदम सल्यूट कर दे है, और अब हमसे आँखी उठा के तकवन करिए हमें तब हम। ना, वो बड़ा निक तू है, ये हो तो ताकि है काम है ना। कभी के सिखाए रहा हमके, हमार मम्मी पापा से फाइट कर रहे हैं, हम बचपन देख ले। यार, दे रतिया झपड़ बस सही हो जाबू। देख हाँ, एक घूंचा पाइबू। तो अपने सास के हम ऐसे करेंगे, तो हमें ताकि ना मम्मी हो, हमें हुचा उचा नहीं दिखाओ। हाँ, लगता है वही तब तो पहले ही चली आऊ है। केहू से पूछे हो ना हो का? कि हम जात हई नहीं। के कहिए काई है? देख ला। अकेले चली आई छटक्का मार। का जाए सब का लटे का लइका में? आय, आय, बाय। अबे तेलवा भरा देखो थम में। हम चली आए अपन सवारी। बहुत दूर ना करे बाटू। कहत रहे लामे कर, रोज लोटा डोरी उठाए नहीं है, दबाओ हमार, लमवा सही बे, करा तू पहिले, देख ले। दबाओ। और हम जाब ओकरा ना हम करब तोहार। हम आई अपनी खाए आराम से सुता बैठा। अगवाई था, हम इतना चुलिया में तो हम। अरे, ना देबू ना तो बताई थे। देख ला ये देख ला, का सोच में बैठी है, वो देखा हुआ झेला है। और मैं मोबाइल ना देना, मैं मोबाइल एक खरीद के दाई। और उधर देखा, अब फोन आए, अब फोन आए, तब झपोरिया मुँह तोहार, हम तो चले भैया, जा जैसे सहूर सिखाए हो, वैसे ना अपन लई भोगू। काहे बोलिए बंद होई गे तोहार? का दाई, बोली? मैं हमार कुल गहना बाटा है, कुल गहना नाम लइके आए, अब हम 2-3 साल जाबो बनाए, जब तक हमरे देवरे के बिहान पड़ी, तब तक हम ना जाब। जब देवर भी हम देखावे। हाँ, कुल लइका आई, गहना वहना कुल लइका आई, नहीं ना देखा। देवर के बियाह पड़ी, तब अपने मन नहीं है। कहो तू अकेले चली आओ, तोहार बड़ी हिम्मत। तब पता नहीं डरपोक है का, 4 दिन के लटेंगा लग जाई हम। हमारे बड़ा टेंशन है। कौन टेंशन? हार्ट अटैक आ जाई बहनी, तू ऐसे अच्छा, बस कर भैया, बस। जा काम करा, तू हमारा दिमाग मत खराब करा। ना काम करा, अब तो आई गया। अरे तू बार बार पैसा का छुआ, तू पैसा ही रखे इतनी। मैं हो जाऊं छुआ। बहनी, तू तो बड़ा बढ़िया नाम करो, चला, चला खटाखट ए, छोटका। खाए में का है? चला आवा, चली हमरे लोग। हाँ, अब आपसे फलाइबू छोटको, तो वो सब काहे कहीं डांट डपट के रखा करा। कपारे चढ़ाए रहो। तने हमार गोड़ इधर बड़ा अल्लाह, मीज दे। मैं इधर। अते अब हाँ, ये भी लगा मारा बस। तो जा बड़े हमार लतवा बाटा है, तो कहे भाई। अरे बिटिया, ना आदर करू, लतवा मारू। ये बड़ा छागल, ऐसे मत बना दे तू नट्ठे। हमार देखा है या? पहिर ना देता हुआ। अभी गाना ना देता। ना देता। का करो, तुमने माई झगड़ा करो तो ना दे कुछ। अच्छा कर। बढ़िया कर। लेकिन सब वो आइट ले मत के। आइट ले, तू आइट लायक है ये हो। जे तू अपने महतारी का आइट ले चल जा, तू लेकिन तो हमारा सोने कंगन पहने है। हाँ, वैसे सोने कंगन मतिन चमके चाहे तो आओ के। अरे। जे खटखट बजाए जाना तो एको पैसा कमाएगा। तोरे बान है? लोला इतना तो बड़ा बा। आज खुलू है? कहाँ राखू? इतना बड़ा बा। हाँ। ए, छोटका। का? आवा चला, इनके नजर रखा बा। इनके खाना पीना कुल बनैया, हम लोग बहरे बहरे नजर ये काटा, हम लोग नहीं, काटे। इनके दांत लगाओ, काम धंधा दांत नहीं लगाई चले, बे। समय बहुत अपने मन की बड़ी है। भाई पार बा है। हाँ। अब तब देखा। भाई को छुटा के चली आओ, बहुत बड़ा अब चढ़ के कमुआ झकोरिया है, तोरे भाई, भाई बाप के। नहीं, अपने बढ़िया मन ले, बस, ले, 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 कैसे निकाला थे, खा ले, चला। कैसे इशारा करा थी? जा, जा। जा, हम इनका हमारे मुँह से आए हैं, भगवान कहावत के हैं, धोबी के गधा, न घर के, न घाट के।